अरे राम हो, आज बाद ऑनलाइन वाइन लइके ना आउब, प्रधान कह दे, "नहीं भैया, ऑनलाइन लेके जा, तू अपन गोड़ हाथ तोड़ा, हमरे बस का ना है भैया, ऑनलाइन लेके जा।" न सारे पैसे हो गए, इतना मरबो के हैं, का बताई, आज बाद हम लाइन न जाबे। काका, हाँ। चला दुर्गेशवा खिया। हाँ। जो अटे चाय वो जी पिया जाए, नाश्ता वास्ता बढ़िया करा जाए। हाँ। जैसे कुल ना पैसवा दीन जाते, हाँ, हाँ। वैसे पैसवा इहू ना दीन जी। नई नई, चला, चला। नई नई दुकान खोले हाँ, बा। नई नई दुकान ये आवा सारे। ओका चूतिया बना दीन जी। बड़ा दुकानिया में भीड़ लाग, दुकान में तो भीड़ लाग गया है। आज बस सब खुली हो। ठीक है ना? बाबू, जल्दी जल्दी चाय वो बनावा ना, पता लाग कि कस्टमर आवत है बहुत ज्यादा, तो फिर कहाँ से मिले? तो पकौड़ा में इतनी देर काहे लगावत है? जल्दी जल्दी कह रहा। देखा तो लाल हो जात बा हो पकौड़ा। लाल ना हो पावे, एकदम सही सही बनावा ओका। जयराम। जयराम भैया। कुछ चाय वाय बनाए आप, हाँ, पकौड़ा वकौड़ा। भाई यार बना। हाँ। हाँ, चाय पकौड़ा सब बना बाटे, देखा। पकौड़ा लावा, चाय लावा। ले जा, ले जा, दे, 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 दे। मरते चाहिए। हाँ, ये वो गोलियां ले आया, ठीक। परवा दई दे तो पढ़े का? ये छानी? अरे राजू, छनबे कितनी देर लगोबे? यार, तो का ऐसे रख के तू कौन काम करबे? छोड़ा यार, अब है ना, तू ऐसे ऐसे काम करता है, या केतली रखी है, देखा था। पकौड़वा खाए तो चाहिए। अरे यार, पकौड़वा खाता, पकौड़वा देना चाहिए, अब काके तू जुट गया। जा पकौड़ा दे जल्दी से पहले, खइयो ही है कि वो देखाता है भैया। क्या यार? पकौड़ा दे। ऐसे काम करबे फिर कैसे तो काम रखब? मरचा नान हो बे। लावा बिना मरचा मार दी। हाँ। एक एक खा खा भैया, दू दू। अरे चाहे एक एक तू खा, चाहे दू दू खा, दुकान या ते जैठ मन का, ते दुकान तो खवाबे करबे। लावा भाई। ठीक है, प्रधान तो बैठे यहाँ, खाए दी। यार, एक चीज तो भुलाइन गए। एक चीज तोहका सबका बतावे भूल गए। हाँ। हमरे खियाँ ऑनलाइनो व्यवस्था है, अगर जरूरत होए ना, होम डिलीवरी होत है। और दुकान का हमरे नंबर देखा, ये सेव कर ले है। देखा, है चाहत टी स्टॉल के नाम से। हाँ। ठीक है, जब डिलीवरी की तोका जरूरत हो, फोन के यहाँ ऑर्डर के यहाँ पहुँच जाए। ठीक है भाई, ठीक है ना? ठीक है, ठीक है। ठीक है, बढ़िया ठीक है। बना हम पकौड़ा। अरे ठीक है ना, बढ़िया बनबे करे, बढ़िया जगह है यार। उद्घाटनवा में ना बुलाया, लेकिन यार, कब खोले? चल ली जाए। नहीं, अब चला, सही समय यार निकले के। वाह। आवा चला। हाँ, चलो। आवा चला, निकल चली, सही समय तो अब। हाँ भैया। यस। अब पैसवा देहन तो यार। अरे कहाँ देहा पैसवा भाई तू? पैसवा देहन भाई, गल्लो में धरा, अरे रुपया देहन तुको। गल्लो हमरे पैसे ना है, तू कहा था गल्लो में? गल्लो देखा, 20 नोट। अरे गल्लो में एको पैसा ना है यार, आज दुकान खोले कहाँ रहे गल्लो में पैसा? देखा ना भाई, बना बता। देखा यार, जब ये भी हम देखा, देखा ही ना। यार, देखे रहे यार। देखे हाँ, तो हाँ, दे। भाई। कौ बात तो कितना दे यहाँ? हाँ भाई, 20 रुपया पैसा दे। तो को दे। जम जम के ना दे भाई तो। अरे भाई, देखे गल्लो में धरे ना, देखा। पैसा ना यार, देबे ना क्या इतना पागल एक काम करा, ये ऐसे ना बनी। अरे ना, देखा, देखा, अरे, यही राजू चेक करा जब ये तो, देखा तू चेक करा, हम ना पैसा निकाल। भैया, पैसा ना अरे दे। यार, है यार, पिछवा हम चली गए रही। हाँ, भुला गया था का? हाँ, देखा यार। एक देखे बाद अच्छे अच्छे पैसा दे देते हैं। लाओ, धरा है का? क्या? आओ, चला। चला, आओ, चली भाई। और दोबारा आया ना? अरे, काहे यार? पैसा तू का देहन तो। ऐसे करे का है तो। जानता है यार, अपने सब तो फंस गया होगा यार, बड़ी बेइज्जती हुई है। इधर चूतिया बनाए निकल लीजिए, लेकिन काम ठिकान ना है यार, पकड़ ली अपने सब का। ये लेकिन ओका पतला लेक ना, कहे रहन ऑनलाइन है। हाँ, ऑनलाइनो सिस्टम है। फोन कइके बुला लीन जाए। फोन कइके ऑर्डर दे दीन जाए उनका, ओकरी बाद आवे लेके तब बतावा जाए उनको। इलामा ते ही पकड़ के धुन दीन जाए। हाँ, गड़बड़ा ये बा, बेइज्जती बहुत कई दिन हमार तो है। बहुत कई दिन। रुका, फोन करता ही। तोरे में बा नंबरवा, हम हाँ, देखी। नहीं, हमरे में बताए तो रहा, चाहत टी के नाम से है। ए, हमरे माई के मिला दी। हाँ, मिलाओ, मिलाओ, तो ही मिलाओ। हेलो, हाँ भैया, चाहत, दुर्गेश, हाँ भैया, दुइ ठी पकौड़ा भेज देते हैं, लाइनिया किनरवा। कितनी देर लागे? ठीक है भैया, आवा, बैठा ही। ठीक, ठीक, ठीक। का भा, लेकिन वही क्या कहत बा, लइके भेजत ही। हाँ। चला, आवे दे तो फिर आवे दे, आवे दे, आवे दे। ए, काली कहाँ ना बुलाए रहे, कहाँ लेके जाए? मंगाए रहे। चल तो देखी था अगवा भाई कहूँ होइहैं। लाओ फोन कइली, देखी कहाँ बाटे, फोन पता लग गए भाई। हेलो, हाँ भैया, कहाँ बाटे? हाँ, आइए, ठीक है, पहुँचे, पहुँचे, ठीक है, रखा होता। कहाँ गए सारे? वाह, देखा था। वाह भाई। वाह, बता, देखा, वाह, लइका बता। हाँ, आवा देखी तो। उहे जौन अपने सबके बेइज्जती करे रहन, उहे यार। आवा देखी तो। आवा, आवा। हाँ, हाँ, पकौड़ा लेके आइए। हाँ भैया, ले आओ। लावा, लावा, लावा। भैया, पैसो। आवा, एक जने अंदरवा, हाँ, पैसवा दे दे तू का। दे दे, भाई, दे दे। अरे, आवा, अंदरवा, हाँ, नहीं देंगे, का हूँ। अब आज इनका इतना पैसा दे दे कि नहीं याद करिहैं। आवा, तू पैसे चाही? पैसे एमू आवा। पैसा लेबे से? पैसा ए भाई, काहे मारत आ भाई? लेबे, हाँ? अरे राम हो, सारे इतना मार देहे। आज बाद ऑनलाइन वाइन लइके ना आउब, प्रधान कह दे, "वही भैया ऑनलाइन लेके जा, तू अपन गोड़ हाथ तोड़ा, हमरे बस का ना है भैया, ऑनलाइन लेके जा।" न सारे पैसो देहे, इतना मरबो किहे, का बताई, आज बाद हम लाइन न जाबे। ए भैया, हम डिलीवरी लेके जाब हो ना। का भा? हमका सब बहुत मारे आज। ऊ काहे का? लेके गए, पैसो ना दे, हमका मारे, वो जौन हियाँ पैसो ना देते, फंटवा उठा ले रहे हुए यार। और डिलीवरी पहुँचा दे रहे जो रही? लेके जात रहे, सब छोड़ ले सब। पहले ही गया का? हाँ, हमका अरे वहाँ यार। दे दे, जाई आगे। तो बहुत नुकसान का हो गया। ठीक है, कौनो बात नहीं ना। ये है ना, उन्हें बहुत के मतलब बढ़ गया है। उन्हें हमें लगा पुरान आदत है। एक काम करा, अब उनका सबक सिखावे के पड़े। ठीक है ना, रुका, अब हम बतावत ही उनका। फोनवा ना लागत है, रुको। लगा है, लगा है। हेलो, अरे जौन ना मंगाए रहे ऑनलाइन ऑर्डरवा ना, ओपा तोरे ऑर्डर ऊपर में रहा ना, हम गोल्ड निकला। हाँ, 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 हाँ। तो कब आ रहे हो लेने के लिए? अच्छा, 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 अच्छा। नहीं, यहाँ नहीं, वहाँ एक ऑफिस हमारी खुली है, उस ऑफिस में जाना है। हाँ, हाँ, उसे एक अरविंद जो ठेला वाला है, उसी सामने है। ठीक, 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 ठीक। कल, कल? हाँ, हाँ, ठीक, ठीक, कल, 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 10 बजे के बाद। ठीक, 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 ठीक। अब बुला दे। ठीक है, अब कल वहीं मारा जाए इनका। अब वही है ना, वही करेरे इनका सका थुरा जाए, ठीक। तब इनके सबको होश ठिकाने दोबारा इसका तो करिए ना, सबक सिखाओ जरूरी बा। ठीक है, चला काम करा, जब उनके यहाँ वेकर चला। सबक तो सिखाओ करब। ठीक है, ठीक है, कस्टमर देखो भाई, हम ये थोड़ा काम कर ली। कहाँ बा यार, ऑफिसिया कहाँ बताए रहे हैं यार? यही तो बताए रहे ने। रुको, फोनवा करी तो। हेलो, हाँ, हाँ भैया, कहाँ बा ऑफिसिया? अरविंद ठेला वाले? ठीक है, ठीक। हाँ, तो अरविंद ठेला वाले के सामानवा बा, आवा देखी तो। देखा, अब बुलाए हे प्लान से, अब वही फोन के रहन है कि ऑफिसवा कहाँ बाटे? हम बुलाए ले ऑफिसवा यहीं बाटे, अब देखा उ करत ही। अब रुका फोनवा के लिए ना, हमें लागत उन्ने पावत ना है रे। रुका फोनवा लगाई तो हम। कैला आवे ठोता जा, बहुत मारे हैं तारे। हाँ, हाँ, वो तो है ही है का। हेलो, अरे ऑफिस में इतनी देर हो रही है, नहीं आओगे तो ऑफिस बंद हो जाएगी, तो ऑफर कोई और लेके चला जाएगा। जल्दी आइए। हाँ, हाँ, इसी घर के पीछे आइए, जो घर है ना, इसी घर के पीछे हैं हम। आइए, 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 जल्दी, जल्दी आइए। ठीक, ठीक, ठीक। आवत हाँ, आवत हाँ सब। ठीक है, आवे दे। लागत है, देखा ओन्ने आई यहाँ आवत हाँ। नहीं तो बहन का। का भैया, के साथ बुलाए हैं हमका सबका? अरे वही कूपनवा में जौन ऑनलाइन ये कराए रहे ना, ओमा ऑफर रहन है, और तुहार सबके गोल्ड निकला बा ओई बरे ना, तो जौन कस्टमर के निकरत भाई, उनका दीन जात है, बरे ऑफिस यहाँ खोल लिया है, अब हुआँ तो होइ ना पाए। तो लावा द्या फिर ना। तो ठीक है, अब आए बाबा, आओ दी, वो उधर ही रखा है बा। हमको कहाँ रखा बा यार? यहीं रखा बा। चला ऑफर ले ले भैया। अब ना करब भाई, अब ना करब, अब ना करब।